हैप्पी न्यू ईयर जान। जब से तुम्हारी शादी हो गई, मेरा मन लगता नहीं कहीं। लगता है तुम्हारे घर आकर मिलना पड़ेगा। I love you. का चाचा? हाँ। केस ग्रीटिंग कार्ड लिखत हा? देखा, पर साल ना 25 ग्रीटिंग कार्ड लेहे, अब की 50 लीन ही। केस इतना ज्यादा एकाक लिखा जात है ने? सुना, हम ही वकील। हाँ। केस एको मिलता ही नहीं आई ने। सही है। तो पर साल 25 कार्ड लइ आई रहे। हाँ। अब की 50 लइ आई यही। ई कार्डवा लिखित ना, एमे नाम ना केहू के डाइत। अच्छा। ऐसे लिख लेइत बढ़िया बढ़िया, एकरे बाद जितना गली में घर बा ना, उनके घरे में ऐसे अंदर डाल देइत है गेट से। हाँ। चाहे मनसेधुआ पावे, चाहे मेहररुआ पावे, नाम तो केहू के बा ना। तो मेहररुआ पाए तब तो पट जाए तुमसे। ना। हैं? जब मनसेधुआ पावत है, सोचत है मेहररुआ ग्रीटिंग कार्ड केउ भेजे बा। और जब मेहररुआ पावत ना, सोचत हमरे मनसेधुआ केउ ग्रीटिंग कार्ड भेजे बा, एकर कौनो लबर उबर होए। दुनू लड़त हेन, जब लड़ाई लागत हेन, तो झगड़ा होत है, तलाक होत है, तो हमरे लगे आवत हेन। 50 लेहे ने, कम से कम 10 जने तो अइसन आई जाए हमरे लगे तलाक वाली केस लेके, हमार काम चलत रहे। बहुत बढ़िया दिमाग लगाए बाटा केस पावे के। ऐसे ना वकील बना ही, बतावत है। लिखे रहा? हाँ, लिखे भाई, भेजे सब, घरे घरे में भेजब एका। रात के हो ले जाए के भेजब, जौने के देख न पावे।